अरे नहीं है, अपने व्यवहारिक के है ना टेंडर। कहा भैया, परते में करवाउब, जान ल्या। अरे सेठ, पहले तू अपन किराना के सामान लिख लेते हैं, वह परते में दे दे बहुत। अच्छा, अच्छा। हम भगत रहेन। हाँ, का बा? कहेन ऐसे चल के सेठ किहाँ कहि दे है। हाँ। हम तोका 500 रुपये देब। हम वही चक्कर में चला गए, 500 रुपये हमका देबो भाई। अब हम समझे, हमरे आँखी के ऑपरेशन तोहरे न 10,000 रुपये से करवाइस का? कहो। जयराम सेठ। जयराम भैया, का हो, का हाल है? ठीक है, किस गाँव में गल्ला उल्ला तौलवा रहे का? यार भैया, गल्ला ना तौलवा यार, अब गाँव में तो आवे पड़बे करे भाई, सामान दी नहीं यार, रुपया ना, वो तगादा बिना आए रहे। अच्छा, अच्छा, दुकनिया का मतलब खूब चलती है, नंबर एक। अब भैया, आप सबके आशीर्वाद है, गाँव वाले का आशीर्वाद है, चलन कौनो कमी ना बा। और एक चीज भैया। का? हमरे दुकानी पर ऑफर चलता है, अगर तू कस्टमर लावत है, 10% तो है कमीशन। का बात क्या यार सेठ, अबे तक ना बताया ना, तो दो चार बियाह के लगन दिवाए दे होई। अरे तो अब बताए है यार, अब दिवाए दे है यार। चला ठीक है, और बढ़ा दे परसेंटेज, 15 कह दिया। नहीं, 10, 10 से ज्यादा ना भाई, तो कहे बिना किराना वाले में ले ना पाओ। साग सब्जी लाओ, वही में कमाए पाए, जौन कमाए पाए बस। अरे हम पूरा व्यवस्था, अनीर, पनीर, मटर, जौन ही रहे, साग सब्जी सब हम ही लाके दे, पहुंचौआ। अरे सेठ, अबे जिन कहा कि ओमन ना कमाए पाए, हम जानते ही। मसाला वसाला में हूल देती। ए, शांत रहा यार, हम ना हूली, ये हूलत ते हूलत। चला ठीक है। हाँ यार, याद आ गया। एक हमार दोस्त है, ओकरे बहनी के बियाह पड़ा है। चलिए, आवा, आवा यार, अच्छी बात दिया यार। जरा हो सके भाई साहब, कम से कम रेट लगाओ। चला ठीक है, फिर तू बताया तो आज हुआ तोरे दुकान पे लिया का होता है। चला, खाना वाना खा ली का होता है यार। कहते भैया रुका, कहत है यार, सेठ अच्छा मनाई तो हाँ ना, उधार उधार करिए कि ना? अरे यार, तू दिक्कत काहे के लेता है यार? दिक्कत उक्कत ना ले, काहे भाई, देखा हमरे पैसा वैसा ना है ना, हम बहुत गरीब मनई है यार, जानता है। अरे उनका कह दिया तोरे घरे तक पहुँचा देंगे, ठीक है ना? और घरे डटो रही है जब तक तोहार बीत न जाए। हाँ सही है भैया, कहते ही अच्छे बताओ, कुछ रियायत करिए, मतलब कम उम करिए कि ना? अरे यार भैया, कुछ कम रेट लगे, तू दिक्कत जिन यार, हम आई ना। अरे यार। जान लग देखा सामान ओकरे बाद। हाँ, चला ठीक है, मान त लइ लेबे यार, तोरे कहे से। पता लाग हर महीने तगादा करे पहुँचा रहे, तब जैसे कोनो महीने में बजट ना बना पाए तब। अरे यार, पहले लेबे तब, ओकरे बाद जब गल्ला राशन हो, डेट है, आवा चला। ठीक है। परेशान जिन हो। जयराम सेठ। जयराम भैया, जयराम। और? कहते कि जौन कस्टमर करे लाए। अच्छा, का चीज के रहे इनके ऑर्डर? शादी पड़ी है। अरे तो शादी पड़ी है, सामान तो जाए कुछ यार। अब का हियाँ हम इनके जौन आटा टेंट घेंट बुक करबे हियाँ। अरे सामान बिना आए है। अच्छा। का ये टेंट ना तू खोल के बैठा? अरे नहीं है, अपने व्यवहारिक के है ना टेंट। कहा भैया परते में करवाउब, जान ल्या। अरे सेठ, पहले तू अपन किराना के सामान लिख लेते हैं, वह परते में दे दे बहुत। अच्छा, अच्छा, पर्चा बनावे क्या? हाँ, हाँ। चला ठीक है, बताओ भैया का का रहे, पहले वो तारीख बता दे, कौन तारीख का चाही? अरे, ये 4 दिन बाद है। अच्छा, 4 दिन बाद। अरे, तो कुछ तो होए यार, मतलब 5 तारीख। हाँ, हाँ, 5 के लिख लो। अच्छा। कहो, 5 के ना? हाँ यार, 5 का। चला। इनके ना, ना, इनके बहनिया के बियाह है। अच्छा, अच्छा। अरे, हम चाहे जेके हो यार, हमसे सामान दे से मतलब है यार। अभी कहा कि जो ना इनके बियाह हो तो दूसर सामान थोड़ी जाए यार, जाए तो है समनवा। ठीक है, ठीक। हाँ, बात है सेठ। हाँ। सब्जिया पनीर सब तुम दे देबे? अरे यार, सब दई देब, जो रेट के दई देब ना, केहू दई न पाए यार, ई बगल यार। ये सब कहत हैं। नहीं, सब कहत हैं, लेकिन हम कई के देखाओ। एक दाईं हमरे हियाँ ऑर्डर देता हूँ, देखा, बार बार अउबे तू। बनाओ, पर्चा बनाओ पूरा। हाँ, बताए जा भैया तो। मान चला जानता है, पूरा एस्टिमेट 1500 आदमी का है, वही हिसाब से सामान बनावा। अरे तो यार भैया, हलवाई ना वही हम, हलवाई सिर्फ पर्चा बनवाए के अलावा हिसाब सामान निकाल दे, समझता कि नहीं? अरे तुम कहे तू ही ले यार, अपने हिसाब से बनाई ले यार। देखा। आवत रात लगे पर्चा। अरे अपने हिसाब से ना हो पाए यार, अब तू काव बनवावत हा, काव खवउबिया, काव नहीं यार, अब ओका हम थोड़ी जानत ही। चला ठीक है, हम बतावत ही ना। काव बतावा? जैसे लिख ला, 3 किलो हल्दी। 3 किलो हल्दी? अरे यार भैया, जौन बोलत है लिखा। अरे यार, ई बताओ, पड़ा इनके खिया है, तोरे खिया? अरे खनवा हमइन बना कटवाली नहीं। अच्छा, तू हलवाई है? हाँ। तो एक काम करा, चला बहरे बढ़िया बैठ के इत्मीनान से बताया, लिख ली। ए बिना अगर मिस्टेक हो जाए भाई, सामान ना पहुँचे, तबो चार बात सुनाउबे। हाँ, आवा। चला ठीक है। लिख लिया सेठ? हाँ। का बचा अभी? अरे तो यार, तोका पता होई चाहिए, हम का बताई, का बचा? ना लिखे यार, नमक, नमक, नमक। अच्छा, नमक, नमक ना रहे फिर काम ही ना चले यार, बेकार। 5 किलो लिख ले। 8 किलो? और का यार तू? अरे यार, 8 किलो नमक यार खवा देबे यार, तू यार आदमी मरबे जीबे? हमका लागत है सेठ, इतना लंबा ऑर्डर कबो तू लिखे उखे ना है, हमका लागत है दुकान। अरे यार, इहू से बड़ा ऑर्डर रहा, तू बतावता, चला 8 के बजाय 10 लिख देत ही। हाँ, अरे बचा रहे तो वापस तो लेबे। हाँ, वापस होइ जे। तो फिर? बताओ और आगे। और तो लमसम सब हो ही नहीं यार। अब का बताई यार। चला, जौन छूटा उटा रहे, बाद में चला जाए ना। चला, ठीक है, जोड़ देते एक टोटल। हाँ, टोटल मारा, कितना बताओ? कहो। कह दे हिसाब से लगाइए, ना रेट में फर्क आ गया तो हम दुकान बदल दे। अरे यार भैया, हमरे रेट में अगर फर्क आइ गया तो फिर जान ले तू कतौ ना पउबे रेट के सामान। अरे यार, दिक्कत जिन ले, हम ले आए थे। भैया, आपके सामान होइ गया है 95,400 रुपया। कुछ कम कइ ला सेठ यार, पहली बार लिया है। अरे यार, कमै कम, मतलब कमै कई के लगाए, अब 400 जिन द्या, 95,000 चला दइ देंगे और का। चलो ठीक है ना। ठीक है, हम तो कहते 90 पूर पूर कह दी। अरे यार, 5-5 हजार रुपया नहीं बाढ़त भैया, जानता है कि नहीं? चला ठीक है। हाँ यार, 10-10 पैसा धंधा बाटा यार, तुसे सोचा था सेठ सब धइन लेता। अरे महंग लागत हो बताया। नहीं, चला ठीक है, 10। चला ठीक है भैया फिर। दे इनका 500 बयाना दे। ऐसा करा सेठ, डालडा और चीनी निकलवाए दे, बाकी और सामान हम दूसरे के यहाँ ले ले, बहुत महंग लागत है। अरे यार, पगलाइ गया का? इतना देरी पर्चा बनवाया यार, आधा घंटा हमारा टाइम लग गया। अब अंत में कहा था डालडा चीनी दइ दे बस, बाकी दूसरे के यहाँ ले लेबे। अरे सेठ, रिसिया जिन यार। अरे यार, इस तरह कस्टमर ना लावा करा यार। अरे रुका रहा, हम समझाओ तही ना। देख कागज, हमसे जोड़ोगे ना, 1 लाख पार हो जी। समझा करा तनी के। चला ठीक है। ये रहे तोका पहुँचाओ दी घरे तक। हाँ, घरे ना है, बना के खवाऊ दे भैया। अरे भाई सेठ, पहुँचाए दिया यार, इकट्ठा समनवा यार। 500 रुपया भाड़ा लागी। अरे यार, 200 सब लेते हैं, 200 तू ले ले। चला दूसर दुकान देखी उठा यार। अरे थमा रहा, जौन कहा तो करिए। हाँ, चला तोहरे बात, पहुँचा दे बस। ला भाई, बयाना दे। 500 का बयाना दे। और 100 रुपये ना दे दी। नहीं, 500 दे पूरा। 500 देबे हो? अरे यार, फिर इतना रखा, फिर 2 दिन बचा रहे ना। हाँ। 2 दिन पहले चला एडवांस लेके। चला ठीक है। हाँ। चला ठीक है भैया, सामान पहुँच जाए, टेंशन ना ला यार, रेट कुल पूरा मार्केट पता कइ जाए यार, अरे यार, ओकर फर्क ना लागे। चला। बाकी ये बहुत जगह देवा यार सामान। देखा सेठ मान गए ना? हाँ यार भैया, मान तो गए। अरे यार, हम एक चीज भुलाई गए भाई, तू चला, हम आवत यार, मसाला मंगा रही है माँ मेहररुआ यार। चला ठीक है भैया, ले ले। हाँ ठीक है, चला। सेठ। का भैया? आखिर सामान बाद में करा, हमारा कमीशन दे दे 15%। किथक 15 यार, 10 तो बात भई रही यार। चला ठीक है, 10 है दे। हाँ, चला लावा, स्कैनर लावा। कैश न देबे? कैश वैश ना दे पाउब, इतना कैश हम नहीं रखे। भैया। रुक जा, मैसेजो का हो जा। अरे मैसेजवा का देखा था, आइया। हाँ, जा। जयराम भैया। जयराम सेठ, जयराम। और का हाल चाल ये है? सब आपके दया, सब बढ़िया है, कुशल मंगल है। चला बढ़िया चाहिए, कहते भैया। हाँ, हाँ, सेठ। सारा सामानवा आपके निकल गया है किराना का, सब पैक कर दीन है बोरी में। ओकरे बाद जौन आटे उहे पनीर उनीर लावे के रही से, सब्जी उब्जी मंडी जाए के रहा ना, 50,000 रुपये दे देते। के सेठ, सामान उमान के पैसा के बात करता तू? यार, तो दिमाग तो ना खराब हो गया यार। 500 रुपया यार बयाना दे के आया, हमरे यहाँ ऑर्डर लिखाया यार, अब कहता कि पैसा की बात करता। अच्छा है वो? हाँ, हाँ, वो। हमरे साथे जौन भगत रहे ने। हाँ, का बा? कहे ना, ऐसे चल के सेठ किया कह दे है। हाँ। हम तोका 500 रुपये देब। हम वही चक्कर में चला गए, 500 रुपये हमका देबो भाई ने। कहो। हाँ, और ऑर्डर ऑर्डर कुछ ना, हमरे का पड़ा है, बतावा तू। मतलब तोरे शादी उदी ना पड़ी है यार? क्या शादी बियाह ना पड़ा है सेठ? ई तो साला भगतवा दिमाग खराब कर दीस यार, हमारा जाला नुकसान अच्छा कराए दे। ई तो काम पनीर उनीर लाए ना, ना लाए धर दी तो का हो, गंधाई जात सब। हाँ, हमका कहे ना, हम 500 रुपये के लालच में आए के गए, जौन आटे जौन जौन कहे सब कह दे। अच्छा, ये बताओ भगत मतलब कहाँ बाटे? अब हमका का पता कहाँ बाटेन, कहाँ ना। वही दिन का मिला बे, आज तक हमको मिलबे ना भाई। हाँ? हाँ। ई तो यार बड़ा यार घटिया काम कर दे, रुका तो बताई थी ना कहाँ में भाई। No, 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 no. कहाँ चला का साथ दिखावे ना, अब हम जाए यहाँ पे हेरे से। ओ काका, काका। क्या भैया? अरे हम सेठ। अच्छा, कौन सेठ? अरे यार, किराना वाले। अच्छा, अच्छा, कैसे चले भैया? कैसे चले? अरे मतलब कैसे आया हमरे लगा? अरे यार, तगादा बिना आई और कैसे आए, ई बताओ, बैठा है तू। अरे। ई केस आँख ओंख खोलवाए ले या का? हाँ, वो हमार बेटौना जौन रहन भगतवा। हाँ, हाँ। उहे खोलवाइस, 3 दिन भवा। 3 दिन भवा? हाँ। तो कहाँ बा ऊ? अरे वो तो चला गया परदेस, बम्बई। परदेस? हाँ। अब यार देखा काका, लंठाइन कई गेन हमरे साथे कि नाहीं? अरे यार सेठ, ई बतावा पहले। हाँ। हम कुछ लीन ना, कैसे तू तगादा मारे आइ गया हमरे हियाँ? अरे अब का बताई काका, भगत तोहरे हमरे हियाँ देवायन फर्जी आर्डर, तो हमसे 10,000 रुपया कमीशन लइ लेहन खट से और निकल गएन जौन आटे परदेस। तो अगले खियाँ गए जौन आत कहता है भैया हमसे झूठ बोलवाए रहे। अच्छा, अब हम समझे, हमरे आँखी के ऑपरेशन तोहरे न 10,000 रुपया से करवाइस का? कहो, हमसे मतलब 10,000 लइ तोहरे आँखी का ऑपरेशन कराए दे ना? अरे, एमा 10,000 ना लाग भैया सेठ। तब? एमा लाग 6,000। 6,000? हमका लगता और ओकरे किराया भाड़ा बच गयो है, वो अपन निकल लेस। तो एक काम करा, हमार जौन आटे पैसा दे 10,000, हम कुछ नहीं जानी, समझे कि ना? तो बेटवा लइके आया है। अरे सेठ, हमसे पूछ के ना देहा, ओकर जिम्मेदार हम ना होब, ओकर तू खुद जिम्मेदार हा, हमार बेटवा है, भगतवा से जाए कोई मांग्या। अरे तो का करी, भगत के लगे जाई हम परदेस? हैं? अरे सेठ, रिसिया जिन, जब कभो आए महीना, 2 महीना, साल भर में, तो मांग ल्या। अरे घरा जगह जमीनिया छोड़ के ना भाग जे, आटे हमरे बेटवा। अरे जगह जमीनिया ना छोड़ के भाग जाए, तो हम कहा तई 10,000 रुपया ना दे तो का करब हम, हैं? अरे दे, हमार चोर ना है बेटवा। चोर ही यहाँ हो, चोर ना, फ्रॉड यहाँ हो ससुर के नाती। अब भाई होतन तो ही गिरा एक कचरी तो जान ले। अरे होतन तो हम खुदे दो चार डंडा उनका लहाई। अब मूड तो होइ गया हमार खराब। एक काम करा, गल्ला सल्ला ना है कोनो भी लाई रख ली, मतलब उठा लइ जाई। का बताई सेठ, अबे धान कटा बा, मनई ना मिलता है पीटे बिना। 2-3 दिन ही बारिश होइ गई ना, हाँ। वही में सब सिना गया है। हाँ। हाँ, कहा था सेठ? हाँ। बहुत सही टाइम पे आ गया, हमरे एक नंबर लाग गया पेशाब यार, चला करा देते हैं यार सेठ। अरे यार, तो दिमाग खराब है का? हम तोका चली पेशाब कराई? सेठ है सेठ। अब मूड तो ऐसे हमार खराब है, पैसा नहीं चला गया, हम तोका चली पेशाब करावे हम। अरे कहा था सेठ, गुस्सा जिन, आए तो उनका मार के देवाउता है पैसा, बस। मार के नहीं, तू ऐसे ना, वो ऐसे ना देंगे, उनके ऊपर FIR कर। कौन शहर का है? अरे वो तो पता नहीं कहाँ रहत, का तो कबो का दिल्ली में ही, कबो का पूना में ही, कबो का बम्बई का ही। मतलब हरदम झूठा ही बोलत, 90% झूठा ही बोलत 100 में। अब क्लियर हमका बताए ना आया है। हाँ, क्लियर ना ही बताया। सेठ, कहते पेशाबिया करा देते हैं। यार दिमाग ना खराब करा यार, जानता कि नहीं, मूड हमार खराब होता है काका, समझता कि नहीं? चाहे उबे चाहे ना उबे हमरे खिया, मूड हमार खराब कर दिया। 10,000 रुपया लेके सबसे ज्यादा समस्या ही है। सेठ कहाँ गया यार? ए सेठ, अरे राम हो। डंडो कहाँ बा यार? हाँ, मिला। बड़ा गुणवारी रखा है डंडा।